काट फटाफट, काट। हाँ, करत हन साहब, काटी। एकदम मारे पे लाग गए। काट डारे के बाद नाहीं चमड़ी निकोल ले। ई लागत बाटे बपवा पुतवा दुनो पकड़ के लाहे का? बतावा ई है। अच्छा। इतना जौन बारे, कितना पैसा के जरूरत रही, 2000 के तो बात रही। अरे उनके लड़कवा पकड़ के लाइन, पकड़ के लाइन के बपवा पकड़ लाइन। ठीक है, समझ गया। हईन बहुत बेकार मनई भाई। चली देखी तो। ए, कैसे खड़ा हो? चलो तुम जुटो, चलो, चलो काटो फटाफट। काट फटाफट, काट। हाँ, करत हन साहब, काटी। बाबू रसरिया लाए हो, बांधे के बा सब। रसरिया आ जाए, काटो, हाँ, अब इतने में का होए भाई, और काटो। सब, सब। काट डारे के बाद नाहीं चमड़ी निकोल ले। दादा, ई कवन पाप के घड़ी थी जौन बा घड़ा उकरत हो? हैं? ई बतावा, इनके सबन के पकड़ के ला है, उनका ले आए, ले उनके बापो के पकड़ लाई, गलत हो, एकदम मारे पे लाग गए हो। ऐसा है, सुनो, इतना पाप लागे। दुनो जने काम बंद कर दो, चलो पैसा तू दे दियो, बात खत्म करो, चलो पैसा तू दे दियो, बात खत्म, छोड़ दी एकदम पैसा के टाइम पे, एकदम तुम्हें पैसा का आगे कुछ देखात ना। एक बार के बात होए, एक बार के बहुत बार ले चुका है, तो काम तो करे का करबा, मार डरबा, उनका पुरनिया मनई है भाई, उनसे करवाओ, पुरनिया मनई का तो खड़ा के है, हैं? वो देखत है सिर्फ, बस। देखत है। तुम्हें पैसा का आगे कुछ देखात ना है ना। तो सही है, ठीक है, बार बार पैसा लें, बार बार काम करें। भाग गया, रहा दिया भैया, रहा दिया। कैसे भाग गई हैं? अरे रहा दिया, हम दे दिया 2000, 2000 रुपया हमसे ले लिया, लेकिन पुरनिया मनई के सती ना करा। चला बाबू, यहरी आवा। देखो अपन। ये तू का करत है हो? बहिनी मरते लाए, बाप पूत। अरे ऐसे है न अम्मा, हम तो कहत है, बाबू आवा, चला। राजू, कितना रुपया तोहार खर्चा है? चला ठीक बा, अब दोबारा पैसा जौन बा, कह दू मांगे नाई है, ना कोनो काम करब, ठीक है माता जी? कितना रुपया बा? बताओ, कितनी रुपया बा? 10,000। 10,000 तोहरे बा, 20,000 चलो, अब निकाल के 20,000। चला बाबू, आवा। चला। चला, आवा, रह दिया। चला, ठीक बा। दे दिया वहीं भैया, दे दिया। चला। चला, पैसे तो लेंगे। दे दिया। ये सब कह दे, 50,000 बाद 50,000 दे दिया। देबे जो अपने बेटवा का, अपने आदमी छोड़ाऊ ना। तो जितना दे दे है, उतने, जितना कह दे, उतने मान लेबू। उतना तो काबू निकल जाए फोर फोर। हाँ। हाँ, हे जहाँ कहूँ मतलब तोहार मदद करत है तो तू हमरे दोनों जने के सरापती है। सरापित ना है। हमरे हमें छुड़वाए ना, तू हमें सरापत है। छुड़वा दे, भगवान है, चल। तोहरे जाते सब हुआ तो बा। नहीं, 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 अपने भगवान है, सब ठीक है, चलो। मनते ना। चुप रहो, चुप रहो, साहब मनते ना। चुप रहो, चुप रहो। अबे साहब मनते ना। कहीं था, चलो, चला, हम 20 लाख निकाल बाबू, चलो, इनके जबान, इनके बोली, हाँ। बोली, बोली, अम्मा, अम्मा, चुप रहो। इनके बोली, इनके। 20 लाख दे दे हैं। ठीक बा? अम्मा, चलो। चलो, जा। चलो, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। गोबर और सानी की है। अब चुप रहो। चुप रहो। हाँ। बाबू, चलो। अब ना कहू, अब इनके सबके बीचे में ना पड़ियो, ना छोड़ायू। अरे, उनका देखे में इतना सील लागत रही बुढ़ऊ का। हाँ, तो ऐसे है सब लोग। चला ठीक बा, अब की हम पैसा धरे है, बचाए खुचाए के दे देब तुमका। चल, ठीक बा। लेकिन वो जाना, ई पाप लूटब ठीक ना है ना। नहीं, नहीं, चलो, जा, जा, छोड़ दे अब की। चलो, अब दिहा ना, तू तो ऐसा है, दे दिया क्या?